रे मैया, कबो नैहरवा ना गईली रे मैया, कैसे होइहैं माई बाबू रे दैया, कैसे होइहैं मोर गौआ बछरुआ रे दैया। भैया भतीजवा कबो खोजवा ना लिहलई। अरे मोरी मैया से मैया रे मैया, जऊ हम जानती एतना हमरे नैहरवा कुल होई गए कसैया। कबहू ना खोज खबर लीस भैया भौजैया। अरे हमरी मैया से मैया रे मैया। अरे कैसे होइहैं गैया भैंसिया रे मैया। अरे हे रे हमरी रनिया, अरे तुहैं बाटै कवन परेसनिया रे रनिया, काहे गिरावत बाट्यू अखिया से पनिया? कौनो का लइके भाग गए तोहरी बहिनिया, कि फाटि जात धरती समाई जाइत रनिया। अच्छा भाग जाओ तू यहाँ से, चिरई जूझा लड़कन का खिलौना, चला आए हमरे बाती के रोए रोए तू जवाब देवे। अरे हमरी रनिया, आखिर बतिया का है? बतिया का है, ओका तो पहले तू बतैबू। बिना तोहरे बताए हम कैसे जान सुन लिया? हमें कैसे पता चल पाई काहे तू आज रोवती हो? काहे ना रोई गाई? जब से हमार बियाह गौन भय, तब से हम अपने नैहरे नाई गए। और तू ऐसा निघरकट्ट दमाद बन के लोग मिल गए हो कि तुहैं लइका हम जाग नाई चाहे कि हाल चाल चलो लेवा लो। हमार माई, हमार दादा, हमार गैया, हमार बछरुआ, हमार भावा, भौजैया, कुलिन का साथ है। हमें अपने गाँव का गली गली, सड़क चौराहा, खेत बारी, पेड़ पल्ला, सबका मुँह लागत है। गाँव भरे का दहरा गदहरा, गड़ही गुड़हा, नाली नोला, कुल याद आवत है। ओहो, ये तो बड़ी गंभीर समस्या है। अच्छा, ई बताओ कि तब तोहरे नैहरवन के मनइयन काहे ना आवक चाही, हाँ? जब से बियाह हुआ, कोनो झांके ना आई, हम ही दौड़ दौड़ चली, हम दामाद होई। तो दामाद हो तो तुहे ना जाए चाही, हाल चाल लइयो। लइके चलो, मैं मिलवा लो, चाहे यक्का घड़ी के लइ चलो दिने भर में। देखो भाई, यस तो हम ना जा पइबे, तुहे लइके तो कतई ना जाब। कहो अकेल भले चला जाई, हाल चाल तोहरे गैया, बछरुआ, गोरुआ, माई, दादा, भैया, भौजैया सबका लइ आई। सही है। अच्छा, तो झट से तैयार हो जा, जाओ। अच्छा, अपने चला जाओ, हाल चाल लइ आओ, अच्छा है। लेकिन जाओ तो, तू ही चला जाबो, और वहाँ से हलिया चलिया लाइके हमें जो सुनाई देबो, तब वो हमार जियरा हौसला हो जाई। अरे हाँ, तू वहाँ ना रहबू तो तहार बहिनिया तो ही। ए, करिन मजाक, बहिनिया तो ही। बहिनिया से कुछ अंट संट करबो ना, बहिनिया हमें जो दिन बताई। यस तस ना जानो। अच्छा सुनो, झट से चली था। तैयारी बना ली था और राही मिठाई उठाई खरीद लेब, नहीं? हाँ, राही मिठाई खरीद लियो। और रुकी है तो एक रात रुक जाए, जान, यहाँ लाठी मार के भागो। ऐसा ना होए चाहिए, एक रात रुक जाओ। अरे अच्छा ठीक है। चली था, अच्छे से केवाड़ी वाड़ी दई लियो तब सूतू। हाँ, हाँ, ठीक है, लेकिन तू अपन ख्याल रखियो, आराम आराम से साइकिल चलावत जायो। ठीक है, ठीक है, हम आराम आराम से साइकिल चलावत जाओ। टाटा, बाय बाय। टाटा, बाय बाय। अब तो हमरे नैहरे का झउआ भर हाल चाल लइका ही है, हम बताइए। आज तो हमरे सभे देखिए ना तो बहुत खुश हो जाई। हमार अम्मा तो जितने खुश है, हमार दामाद आए। बहिनिया हमरे कही, हमरे जीजा आए, भाईवा हमार कही, हमरे जीजा आए। जाई था बेजुनिया चला के, खाना वाना नाई बने, बासी भात धरा, दही सरपोट लेब सोए जा। ए, लेकिन तो बासी खास बोला ना। लेकिन चलो तो कहाँ हुआ है कि जौन बोली हम। ओहो बतसिया का अम्मा, सुनेन है दामाद जी आवत हैं। सही रे अम्मा, जीजा आवत हैं। हाँ, सुने में तो यह आवत है कि आवत हैं, लेकिन जहली कभी आए ना जा, कोनो सही ना आए। ए अम्मा, हम तो कही था ना रे, अपने हो बकरिया कोनो नाव धराए दे बढ़िया। हम तो कही था एकर नाव धराए दे शेरू, शेरू। का का भाई बाबू रहा, शेरू वेरू तो कुकुर के नाव हुए। हम कही था ना कि एकर नाव धराए दियो राजा बाबू। गजब बोलत हो बतकही तू बप्पा, मने राजा बाबू कोनो फिल्म देख के आवत हो गोविंदा गोविंदा का जदे कोनो गन का, का? बकरे के नाव कहूँ राजा बाबू अच्छा लागी? हम तो कही था ना कि अपने बकरिया का नाव धराए दियो गरिया। गरिया? तो बहुत बढ़िया नाव सोचियो। कैसे तोहरे दिमाग में इतना बढ़िया नाव हो? अरे कैसा यार, अकरी बकरी कहियो कोई मेरा नाव नीक लागत है। गरिया। देखो एक जने कहता शेरू धरा दे तो शेरू कुकुरे ओकरा सब धरावत है। और तू कहता राजा बाबू तो जान पता कोनो फिल्म पिक्चर के नाव धरावत हो तू बकरिया के हमरे। गरिया नाव सही रही। बहुत दिन से तोहरे लोग कहत रहो हमारे एकर कोनो अच्छा सा नाव धराए दे, तो हम सोचते रहन। अच्छा हलो भाई, भेवल गोहूँ हो एका अपने गरिया का खवाए दियो, खाए खाए मोटाए तब दमाद जी आवे तब गरिया काम लागी। अरे हाँ, वैसे खाली हाथ थोड़ो ना उन्हें भेजब। अभी पहली पहली बाजी वह ससुरारी अपने आवत है जब से बियाह हुआ उनकर। हले हले गोहुआ खवाओ भेवल का, हम जाते तनी खेत को। वहरियन से लौटे लागो, चार ठो लहसुन पाता नोचे आयो। अब उतने दूरे फिर हम का जाबे, चलते चलते सितरी छूट जाल करत है। उतने दूरे सो बोए दिया हो। अरे अच्छा, अभी पहुँचे तो खेतवा तक देखा जाए। ए, ये हररवा है और ये गोहुआ, बैठे बैठे खवाए डार तो गरिया का। हम अम्मा गरिया टरिया ना देख पाए, हम जाते टीवी देखा, हमार दोस्तवा इंतजार करता, प्रधान के घरे टीवी लाग गए होई। अच्छा तो जात हो तो सौकेरे लौट आयो। हाँ, हाँ। चलो बाऊ, गावत बजावत पहुँच गए अपने ससुरारी। हाँ, बियाह के बाद से पहली बाजी जाइत है ससुरारी। अरे, हमरे साली वाली बड़ी होइ गई है अब, तब्बइ 9-10मा पढ़त रही। अरे क्यों हाय, क्यों हाय, क्यों हाय? कहाँ कुल मरि गए हमरे ससुरारी मनई हो? मने बताओ भाई, सो कहूँ होता कि दमाद आके दुआरे खड़ा होइके चिल्लाए, अब केउ निकरे ना, जैसे जान परत है मरगी परा है। अरे ससुर जी, ए ससुर जी, अरे तहार दमाद आ है, दुआरे ठाड़ है। ससुरो नाहीं बोलत है। अरे सासू माँ, ए सासू माँ, ससुइयो नाहीं बोलत ही। अरे, अरे हमार जीजा, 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 अरे जीजा पाए लागी। जीजा गोड़ छू के गोड़ लागतानी। जियो, सुखी रहो, हमरे गोड़ में सदा ऐसे भा रहो। अरे जीजा, आप खड़ा हो, बैठो, बैठो, बैठो। अरे बैठक तो हम बैठ गन, लेकिन तोहरे मुँह न पाई के घंटा भर से ही चिल्लाइत है, सबका गोहराइत, केहू न बोला, कहाँ सब चला गया हो? अरे जीजा, सब खेते बारी में हर बार ढुरका रहा था। अच्छा छोड़ो अब कुल बात। अच्छा ई बताओ जीजा कि मने हमरे दीदी ठीक ठाक ही, हमें याद वाद करेनी कि नाहीं? अरे बाऊ, तोहरे ही लोग का याद कइके दुआरी बैठ के रोवेनी, चिल्लाएनी रोज, कहाँ रहनी, कहाँ रहनी। तोहरे लोग तो कदो देखाइन पर तो हम ही आई। अरे तो जीजा, तू ही कौन सा बहुत तीर मार दियो, जब से बियाह भा तब से अभी पहली बार आहो। अरे तो पहली बार आहे तो मने पनियो धानी पूछो कि सहलिए चाल पूछ के रह जाबो। साइकिल है चतायन है, प्यास लाग है। हे हाँ जीजा, भुलाए गए। अच्छा हम लाइत पानी, आप बैठो। जीजा पानी पियाई पहले। बताओ ले, सोचे रहन चली था ससुरारी में, साली घेर ली है, सास घेर ली है, ससुर घेर ली है, साला घेर ली, सरहज घेर ली, हियाँ केउ भनकत नाहीं है किनारे। हियाँ पहली बार आवे में इतना इज्जत भय, तो हरदम हरदम आए तो कितना होत। जैसे सारिया जान पर था इज्जत उज्जत करे वाला होबे नहीं करन। या आए तो जिन कनपुतुरिया सार हैं, इन्हीं इर्द गिर्द नाचत हैं। लावत लावत लाए मने पानी। जीजा लिया जा पिया जाए। ई का हो साले साहब, मने नास होए ग रहा, कुल जरि ग रहा, या चीनी रहा पानी पियावे के दमादे? अरे जीजा, लागत है तुम्हें दीदी कुछ समझा समझा के नाहीं भेजी का? ससुरारी ससुरारी जौन कुछ मिले, चुपाई मार के खाए पी ले के चाही, ई देखावे के चाही कि हम बहुत लायक दमाद है, देखो मुँह नहीं खोली था। नहीं, उ कुल हमार काम ना है, तू जब अपने ससुरारी जाओ, तहार ब्याह हो जाए, तब ई कुल नौटंकी करो, हमें ना सिखाओ तू। अरे जीजा, खाओ पहले, खा के तो देखो कितना स्वादिष्ट चीनी है, देसी चीनी हो, देसी, देसी। चीनी तो चीनी हो, तो का देसी का विदेशी हो? लइ जाओ, हम नाहीं मुकुर मुकुर चीनी चबाए पाई, बैठ के चीनी बुकराई। अच्छा सुनो, पनिया तो हम पीन ली थे। घड़ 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 घोट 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 घड़ घड़ घोट घड़ घड़ घोट। ये तो सारे जीजा बा, घड़ घड़ घोट कौन पानी पियाई हुआ? क्या जाने इनके सार के यहाँ ऐसे पी जात हुआ। हले पानी पी लिहन, अब हमें चले दियो। तहार दीदी कहे रही कि सौकेरे चला आयो, हमरे डर लागत है, वो डेराए नहीं रतिया में। घर में अगर केउ पूछिए उछिए कि आए रहे, कह दो हाँ आए रहे, हाल चाल होई गए, लई लिहिन अब गई। अरे जीजा, इतने इतने दिन से और इतना बढ़िया से गरिया का ख्याल राख जात है, गरिया खा लियो तब जायो। गरिया खा लियो तब जायो। हमरे यहाँ के रीति रिवाज हो जीजा, पहले दाई गरिया खूब खवा जाता। नहीं, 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 नहीं बाबू, हम चले दो, चले दो बाबू, हम गरिया वरिया नहीं खाए, खाए। अरे जीजा आइ गए, जीजा नमस्ते। आज हमार कॉलेज में मन नहीं लागत रहा, हम बहुत खुश रहन जीजा, पूरी रास्ता हौसला में होए आने कि आज हमार जीजा आई हैं। अरे, अरे साली, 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 जियो सुखी रहो, अब तो मजा आई। अब मना तो कहा था साली देख के कि रुक जाई रतिया। अच्छा, अब जान लो साली, तुहुस भेटाए लिहन, अब सोची थे निकरी। मना तो ना कहा था जाए, लेकिन अब जाए पड़ी, तहार दीदी डेराए नहीं रतिया। अरे जीजा, ऐसा कैसे गड़िया कटाई जाई तब जायो? अरे बाप रे बाप, ये तो कहत रहे गरिया मिली, ये तो गड़िया कटावत ही। लागत है हम्मे भी 1 मिनट ना रुके लायक है। इनके घर का रसम रीत रिवाज, इनके गाँव का का हुआ, हमें कौन पता। वाले देखो अम्मा आ गई। अम्मा प्रणाम, हाल चाल होई गया, काफी देर हम होई गए आए, अब हम चली था, हमें इजाजत दियो। अरे भैया, ऐसा कैसे अभी गड़िया मारी उठी तब जायो? अरे बाप रे बाप, सब डाल डाल तो ही बुढ़िया पात पात। एक जनी साली साहिबा ही कहा थी गड़िया कटाई उठी तब जायो, ये कहा थी गड़िया मारी उठी तब। अरे दादा रे, नाही सासू माँ, हमरे इतना हिम्मत नाही है। डील डील मनई जौन जौन, इतना जनक नाही झेल पाए सासू माँ, हम इतना जनक नाही झेल पाए, हमें निकरे दियो, हमें जाए दियो। हाय रे जीजा, मने हमरे घर का रसम होता है, गड़िया कटाई उठी तब जायो। हाँ, अभी जिंदे मराई उठी तब जायो। अरे बाप रे बाप, सब तो सब है सलिया और बेतुका बोलत थी। लाओ मिठाइया दे दी है सरियावा का, हम भागे यहाँ से। हलो, है मिठाई ले लो, सब खा लियो, हम जात है। अरे हे भैया, इतना भयभीत काहे होत हो तू? अरे जाओ खेत बारी घूम आओ, अभी गड़िया कटाव टाइम ना आवा है, रात में काट जाई। हाँ, अभी ओका मरही में टाइम लाग जाई। अरे बाप रे, हमार तो बड़ा गति हुई है। कैसन कैसन रीत रिवाज है, भागे गुनाह है। अरे हे जीजा, घबराओ ना, जानेउ, तू है हमा काव करे खाए, दुई जने मिलकर मारब ना। आओ चलो, इतना ना भयभीत हो, चाहे हिम्मत से काम लो, आओ चली खेते कुअर। चलो तब तक घूम टहरी आवा जाए, बहिनी हमारे इंतजाम करत ही अम्मा के साथे, रातिक मर जाई। हाँ भैया, लाई जा दमाद जी का तनिक टहरा घुमा लाओ। बाप रे बाप, हम तो बहुत बुरा फंसी गए। इतना मिला मिलकर मरी हम मरी जाब। आलू तो हमारे असो बहुत बढ़िया पटरियान है, गाँव भर में सबसे ले जबर। अरे बप्पा, हे बप्पा, हे बप्पा, हे, हे बप्पा। हाँ, बोल बाबू। अरे हई देखो जीजा जाए जाए करे हाँ, कही तो गरिया मार उठी तब जायो, तब नाव निकोर करत है यही। अरे आओ, हे भैया दामाद जी, हरिया आओ तो बताई, आओ। का बोला तो का सुनइबो, बहुत सुन सुन कचाइ गए हम। अरे भैया सुनो, ई हमरे यहाँ पुरान रस्म रीत रिवाज हो, गरिया मार दी तब जायो। अरे बाप रे बाप, ई सार बुढ़वा ऐसा है। सोचेन कि बुढ़वा बचावे हम। अब ई सार बाबू बुढ़वा मारे मरावे के लावे, ऐसे पहले हम भाग ली। अरे दौड़, दौड़, दौड़ रे सारिया, दौड़ रे, पीछा कर हो, देख दामाद जी साइकिल चढ़ के भाग गए रे। अरे बप्पा, अब जाए दो, हमन का पीछा कर पाए, वो साइकिल से हम पैदल हई। अरे तो ससुर कहू हम बूढ़े जो केतना दौड़ पाइब हो? ससुर कहू तू जवान होइके ना दौड़ पाओ, तो हम बूढ़ होइके दौड़ पाइबे? लपक ले। बप्पा हो। अरे ससुर कहू पहिले दाई दामाद जी आए रहे अपने ससुरारी, अबहीं उनके साथे कुछ शुभ सुभैती के जौन कुछ हमरे घर में हुअन चला आवत है, नाई कही गए सरऊ, चला गए और जाई के अपने गाँव कहीं ऐसे ऐसे बात आए, बता नकिया कट जाई कि नाई कट जाई, बिना खाए दामाद हमार चला गए। चाहे कहीं हुआ के सारे कोनो खाना तक नाई पूछे कौन मेर गाँव है, तोहरे गाँव बियाह करत कुल डराई है। बप्पा हो, हमें तो कुल मिला जुला के लागत है ना, जीजा मारे डर के भाग गए। अरे सारे, मने जीजा काहे तोर डर के मारे भाग जाए, कोनो क्यों बलि दिया? हमें लागत है ना बप्पा कि जीजा रहे डरात, काहे से कि अपने बकरिया का नौआ धराए दिया हो गरिया, तो लागत है कुछ और वह समझ ली। अरे तो सरऊ गरिया नौआ से उन्हें कौन फर्क पड़त रहा? अरे गरिया कटाई जात, ओका कहूँ मरते मुरौते तब बनत, तब खाते, तब जात है। अरे हमार साइकिल एक चबिया कहाँ, हमका झूरे घिर रही था। अरे हे दामाद जी सुनो, सुनो, अरे हमार ये बेटउआ होइ जाई और हमरे बड़े भाई का लड़का गोलुआ, और दोनों मिला गरिया मराइ ली हैं, दो मिला काफी हैं। अरे बप्पा, भाग लो, एक कैंडिडेट और बढ़ गए इनके भाई के लड़का गोलुआ, मर जा काल पर जा, सूखा पर जा, ऐसा ससुरारी जाए था साइकिल फेंक के भागब। फिर से गड़बड़ाए गरिया बाबू। अरे बप्पा एकदम से झंडा है का, फिर का करे वो दोहरावे लाग्यो, गरिया गरिया करे वो डराई गई फिर। जब एक दाई कहे रहन कि ओकर शेरू नाव धराव तो अम्मा कहती हैं, "ए, ई कुकुर एक नाव हुए।" अरे करे ससुर कवा, तो हम तो कहे रहन ओकर नाव राजा बाबू धराए दे। तबो तो तोर महतरिया, का तोर महतरिया, तू ही कहे रहे हो, जब अम्मा कही कि एकर नाव रही गरिया, तब तू ही कहे रहे हो कि हाँ, बहुत बढ़िया नाव, कैसे सोचे रही हो। हम तो कुल मिला जुला के लागत वही नौवे गड़बड़ान बा, तब बे डरान है। सीधे कहे करा बकरिया बाल उठी, कटाए उठी, खाए लियो तब जायो। अरे बा, उहे तो हमहू सोचित है। तै कहे तो ढेर अकिल भा हमरे। सीधा हमरे लोग कहे के रहा कि बकरिया मारी उठी तो खाए लियो तब जायो। अब मराए उठी के मतलब वो कुछ दूसर समझत हैं। हियाँ अब ओतना हष्ट पुष्ट खवाए के ओका अम्मा पहलवान करे ही। अब दुई मनई मिलके ओका मारी पई है ना। ऐसा आसान है, हाथ गोड़ू नाई झटकी, सींग नाई मारी। अम्मा तो सीधे कहीं गड़ी कटाए उठी तब जायो, तब अब वो सोचत है हमरे कुल कही जाई। अब उनका गलती है का है, जब बकरी के नाव तोरे लोग गरिया धरा के बैठा हो। अरे बाबू, तोर महतरिया, हो तोर महतरिया कुल बिगाड़िस। कुछ ना नाव धरती, वका वैसे रह देती, छगड़ी बकरी खसी कहती। हे बापा, अब ताके काम नाई चली। हाँ, जीजा कहाँ भाग यहाँ से, और हो जाई बड़ी नककटन, और जाए के दीदी से कही है, और दीदी कह ली है नैहरे छोड़ छुड़ौल। हम तो यह कही था, अम्मा के लियो और चलता बनो, पहुँच जाओ जीजा के यहाँ, और साफ साफ बात जो बताए, नहीं हो जाई बहुत बड़ा बवाल, बिना खाए भागा है। और दीदी फोन के कब कहीं बताओ, हमार मरद इतने दिन बाद गए, तोहरे लोग खाना वाना खवायो। तब आओ रे बाबू, भाग्य सही कहते, जाई, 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 तोरे महतारी के लैली, चला जाई, समझाए देबे कि बाबू हो, छगड़ी बकरी के नाव हमरे लोग गरिया रखती है रहन, नाई जानत रहन भैया, और उहे कटावे कहे जात रहा, उहे मरवावे कहे जात रहा कि मार जाए तो खाओ। तो चलो जल्दी, ऐसे पहले कि लोप ना होए पावे। भारी टारली, हमरे बा फोनो नाई करे कि रात रुकत हैं, कि राही मा आवत हैं, कुछ नाई बतावत हैं। लाओ बा हम अपना हाल चाल लेबे, कहे रहन रुक जायो। अरे, तू आइ गया? और बताओ, हाल चाल ठीक है सबका? हमार गइया, बछरुआ, भयवा, भतीजा। अरे हम कैसो कैसो वहां से जान बचा के आन, हमरे पीछे सब हाथ धोक पड़ गए रहे। जही होते ही कहे, गरिया मारा ले तो जाओ, को कहे, गरिया कटाए लो तो जाओ। मने हम यह कुल करे गए रहन। जात के तहार बहिन और महतारी तक कह डारी। अरे बाप, हमरे नैहरे वालन का इतना हिम्मत। सुहाना सामान मारा गरिया कटाए को गरिया मारा है, ये दादा, ई लागे चलो, ई लागे चलो, चलो, ई लागे, अब हमर हन तई के आई था से हमार नैहरे छुट्टी छुट्टा होई जाई दादा रे दादा। तना मनई लपटिया था रे बाप, हमार मर्दा मर जात की जियत। इतने ना हमार चबिया वहीं छूटी गए। जौन दोबारा चबिया आने गए तो तोहरे बुढ़ऊ बप्पा कहा था, जौन तोहर बाप हम कहा था कि हमरे भाई के लड़का हो जाए गोलुआ, हमार बेटउआ दोनों मिलकर मारा। हम भागे। अच्छा, उठो, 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 उठो। यही लागे उठो, यही लगा रे, यही लगा रे, उठो, हम ऐसे जैसे है तैसे चलब अब नहीं। चलो, हम गाड़ी घोड़ा काम नहीं, पैदल ही चलब, कहाँ कितना दूर है। और कहूँ है जाए के तू अपन नैहर के परिवार देख के पलट गई तो? अरे, हमरे मर्द के इज्जत के सवाल, हम पलटब, चलो तू, हमरे ऊपर भरोसा करो। अच्छा, तो चलो यही बात पर। वो देखा, इतना मन बढ़ाई। अरे या बतासिया का अम्मा, अरे बतासिया का अम्मा रे, बतासिया का अम्मा। अरे का हुए, का गुहार लगा हो? कही तो वका सौकेरे गरिया कटाई देते हो, वका बनाए बनाए जात दमाद जी खा के सौकेरे सुत्ते बुखाने चला है। वहीं खेते का चला गए, वहीं जम्मा होई गए। कब से ऐसे तड़प तड़प मरी थे कि वका गरिया मरा वाला ना क्यों है। अच्छा तू चुप्पे रहो, तू ऐसा नाव धराए का मारू हमें बिलवाए दिहू। यही लगा रे जैसे ही तैसे भाग के चलो बिटिया यहाँ, दमाद भाग गए। ओए, चलो दादा, चलो, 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 अरे बापा रे बाप, हमरे दमाद भाग गए रिसिया के रे दादा रे दादा। अब इन्हें हम जान पाए रे बापा रे बापा। हे देखो, ये तो प्रधान जी, हम तो कही थे हुक लइयो। ये प्रधान हुए, इनके लोग का जाब जरूरी रहत है। ऐसा समाज जरूर ले जाए चाहिए प्रधान का। का करे जिताए है? अरे हे प्रधान जी, हे प्रधान जी, तनी रुको, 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 रुको। हाँ, बोलो, का भय? अरे प्रधान जी, हमरे दामाद आए रहे पहली पहली बाजी, रिसिया चला गए, अच्छा नाई है। चलो चली तो उनके घरे चले का, उन्हें मनावे दनावे का, एक ठो गलती हमरे लोग से बहुत बड़ा होइ गा है। अच्छा, तोहरे लोग पारिवारिक गलती कुछ करो तो हम प्रधानो जी घिर्राए जा, ई कौन बात है भाई? आपस मा का होत है, का नाई होत है, अब हम प्रधान जी चला निपटारा करें, गलती कई कई बैठो, प्रधान जी घिर्राए जा। अरे नाही प्रधान जी, तुम्हें जाब बहुत जरूरी है। तो आखिर गुनहवा काव कर डारे हो अपने दामाद के साथे तोहरे लोग? पहली बाजी आए रहे, खुशी मना के उन्हें जाए देते हो, तो कैसा से कबर रिसिया के भागे? अरे प्रधान जी, अब हम काव बताई, काव ना बताई, हमरे एक ठू जौन हो बकरिया रही हष्ट पुष्ट पहलवान, ओका खवा खवाए मोटवाए रही, एक रोज कही कि एकर नाव हम धराए दीथे गरिया। अब उ दामाद जी हमरे आए तो हम इनसे पहलवान कहे रहन कि एका खवाओ पियाओ, हष्ट पुष्ट पालो, जब दामाद जी अइहैं तो ये ना होई मरवाए के कटवाए के खवाए उठी। तो का बोले, बिटियो हमरे कह दीस कि जब ही ना जो गरिया मराए उठी तब खाए लियो तब जायो, और एनहू कह दी कि गरिया कटाए लियो तब जायो। अब वो कुछ दूसर समझ गए। आज तो ऐसन हंसत हंसत सबके पेट पिराई। तोहरे लोग कैसन चाले ढाल रहा था, कवन जरूरी रहा करी बकरी के नाव गरिया धराई दियो। अब आदमी अचानक मा नाई जब समझ पाई तो उल्टा समझिन ली। रुक जाओ, गरिया मार उठी, खाए लियो तब जाओ। गजब नाव धरायो तोहरे लोग, नाव नाई मिलत रहा। वो अकरी बकरी कवन जरूरी रहा नाव धराओ, बकरिए रह दिए होते हो। अरे प्रधान जी, अब हम का बताई? प्रधान जी, चला चलो, गलती तो होइन गा हमरे लोग से, चलबो तो तनिक संभरबे करबो। अब ऐसी कहाँ आवत हो? वैसी चलो, वैसी नजदीक परी, कहूँ बहुत दूरे थोड़ा ना बियाह करे हो अपने बिटिया के, यहीं मुड़े बियाह दिए रहो। आओ, ऐसे चला जा कटनी कटाक। का बताई, कुल आफत होइगा जीव के। चलो, तोहरे लोग फंसैबो हमरो मूड़ा। अरे गौवा गढ़ियावा जानत हो? हाँ, हाँ, मनो यह हुए। अब बिटिया बियाही तो गौवा नहीं जनबे। कवन मेर का बतकही करत हो तू काका? काहे ऐस कहत हो मनो? मनो यह हुए काहे कहत हो? सीधे कहो हाँ यह हुए। तू तो सस्पेंस मा बोलत हो। अरे प्रधान जी, कतौ चश्मा नाई लगान ना। ढेर गरीब है। उ पावर वाला लगा ली तो सुतारे देखा तो खात है। अच्छा, ये कहा कि तू बिटियो गौवा, लेकिन तू का चिन्हबू? तू थोरो ना आए रहो बियाह करे। अब बाबू, हम तो अभी पहली बाजी बिटिया घर का भूमि कचरा। अब अच्छा, चलो पूछत पूछत पता चली कौन हुआ घरा। कहाँ, कहाँ, कहाँ हो? ई कहाँ यार जोरे जोरे लपकल जात हो भौजाई लिए हो? अरे यार, हम जात हई अपने ससुरारी, यही हमरे दुल्हन का महतारी अवाची ही मर्दे, तो ये रोवे गावे लगी, तो हम कहन चलो अच्छा भेंटवा लाई, एकदम मरे मरे भाई। अच्छा तनिक तू हियाँ आओ तो। हाँ, का हो? अच्छा तू काहे हमरे महतारी कहा तो मरे मरे भाई अवाची ही? अरे यार, तो का चाहत ही, खुल के बताई दी तोरे नैहर बुराई कि सारे कहत रहे गई काट उठे तब जाओ, गरिया मारा उठे तब जाओ, वो चाहत वैसे कह दी कि वही कुल कबर हम लेके जात हई। तहारे नैहरे की इज्जत बचाई था, तो का करी, खुल के सच्चाई बताई दी, बेइज्जती होई तोरे नैहर। हे हाँ हो, नीक करे छिपा लियो। जाइत है ना दोस्त, हम जल्दी में हई, तनी हमार घर दुआर देखा करे होई। ठीक है, ठीक है बाबू, जब ऐसा हाल है तो जाओ हाली, देखा कर मत दे घर दुआर तोहरो। हाँ, तनी घूम फिर ऐसे टहल करे, जब निकरे उकरे तो ताक लिया करो घर की ओर। और अगर मरी वरी गई इनका माई तो तेरे ही रही निपका का, और जो तो मने कुछ थोड़ बहुत समतुल होई है मने ठीक ठाक, तो आज बिहान में चला आइबे। ठीक है भैया, ठीक है, अच्छा जाओ, तब देरी ना करो, कुल मा निकल जाओ। चलो, चलो लपकल, चलो जल्दी। बताओ अभी हमार महतारी जिंदा ही तेरे ही करत हूँ। अरे ई कहाँ हो काका, सवेरे सवेरे चल दियो काकी के लेकर? ई तो प्रधानो जी जात हाँ। का यार, चश्मा लगाए हीरो बना टोक दिया थो। तेरे नाम का जुल्फी कटाए। अरे तो आखिर बतिया बताओ, कहूँ तो कौन बहुत गंभीर समस्या है का, जौन ई प्रधान जी का लेकर जात हो? सुनो, सुनो, हमरे लोग जाइत है ना इनके बिटिया के यहाँ, पूजा बहुत बड़ा ठाने हैं, वहीं पूजा पर बैठी हैं इनका बिटिया दामाद, तो वह हमरे लोग जाइत है नेवताही पर। इनके दुई जने का भाई नेवता रहा, इन्हीं घर का बात हुआ। अब प्रधान के तौर पर हमहू के ले जात है, तो अब हम प्रधान हो यही कहते ही के यहाँ जाए परी। हाँ, पूजा बैठा था हमरे बिटिया के यहाँ, तो वह अपना जात रहन, प्रधान जी जात रहे, तो कहन चलें बूढ़ो चली चलें टहरिया में। अरे तो हमहू के लिए चलो का, हमरे लोग के नेवता नाई होई? हाँ, चली दुई पूड़ी हमहू मार दी। अरे अब का दुई पूड़ी तुहू मार दिए, वो ऐसा अपने आप रहा चलन, तू नेवता अपना लिए चाही मार दिया, तुहू गजब हो, जाए दो हमरे लोग का देर ना करो। बुढ़वा सार बुढ़ाई गए, और बताओ हमार नकल उतारत है, तेरे नाम कहा था कटाए हैं, ये कुल बुढ़वे सारे कुल जाने रहा था, थाह लगाए रहा था। कहन चलो हमहू ले चलो दुई पूड़ी मार दी, हमहू बुढ़ो फाट के सुनता। अरे हरे हरे हमरे गाँव दीदी, अरे हम पहचानत कि नाई? अरे यार कहाँ? अरे भैया, ऐसन काहे कहा तो अपने नैहरे भाई भतीजा के भुलाए जाए, और कहा हाल चाल? हाल चाल तो सब बढ़िया है, लेकिन यह आज तोहरे यहाँ पूजा रहा सुनी था, तो तू हियाँ आइ गऊ नैहरे, ई कैसे? ई का हो? ई कवन पूजा, कैसन पूजा? हमरे लोग के घरे पूजा हमरे लोग तो जानते नाहीं है। अरे कैसन पूजा हो भैया? हाँ भैया, मने तुहाँ के बताइस, कैसे तुहाँ मालूम हमरे घरे पूजा कैसन? अरे दीदी, अरे तोहरे बप्पा, तोहरे अम्मा, गाँव में प्रधान, सभे तोहरे घरे जात हैं, जानियो, पहुँचत होइहैं। जब हमसे मिला है रहिया में उनके लोग, तो हम पूछबो किहन है, "कहाँ जात हो?" तो कहिन, "आज हमरे किहाँ बहुत बड़ा पूजा है बिटिया का।" तो बलुक हम मजाको किहन कि चलो हमहू ले चलो, दुई पूड़ी खाई लेब। तब मने बप्पा कह देती है, "तोहरे मने हइये है वैसे चिढ़ावे वाला नवयुवक लड़कन का।" तो इस समय चिढ़ाए, "तेरा नाम कटा है, चश्मा लगा हो, हई हो," बस ये कुल कह के निकल गई। मने हम कहीं ऐसे कह के कहूँ नेवता लेके चाही, भला हो तू। तो मने हमहू मजाके करे रहन, लेकिन ई हमरे कुछ समझ में नाई आवत है, उनके लोग तो पहुँचत होइहैं तोहरे लोग के घरे, तोहरे लोग हियाँ हो, तब कैसन पूजा? हे, जब हमरे अम्मा पप्पा घरे पहुँचत हैं, तो हमरे लोग हियाँ रह के का करब? आओ, चलो चली घर ही। चलो, अब वहीं जौन बात होवे, होइ जाई। भैया, हमरे लोग चलित है ना, बहुत जल्दी में हई। लागत है कुछ लफड़ा है। अरे, ई तो हमरे गउँवा के राजेशवा के ससुर हुआ, तो ये यहाँ कहाँ? अरे, आप हमरे गाँव के राजेश का ससुर हो ना? हाँ, हाँ भैया, हाँ, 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 वो हमार दामाद हुआ, हाँ, हम उनका ससुर हुई, चीन्ह गयो? अरे, हम बरतिया गए रहन तब चीन्हित है। और ये के हुआ आपके साथ हम जो नगवा? अरे, हम आपन परिचय अपने बताइ दीत है, हम इन्हीं गाँव प्रधान हुई। और भैया, उन्हीं हम जेका कहत हो राजेश के सास होई। ये भाई, तो वे तो गए, आपे घरे गइन और पहुँचो गए यहाँ आपके गाँव, अपना वहाँ अपने मेहरारू मने आपके बिटियो के लइगा। हाँ, ई का कहत हो भैया? हाँ भाई, अरे हम रहिए मिलन हाँ, बलुक हमसे कहबो कहिन कि घर द्वार हमार देखियो, और इहो कहिन कि मने हमार सास बेराम ही, और हम अपने दुल्हन का लई जाइत है, इनके महतारी से मिलावे अवाची ही, और जब तो मरी वरी जइहैं तो तेरही खाए का नहीं बीच में आइ जाब, जब तो तनिको ठीक रहिहैं। का यार, गजब गजब खेला करत हो, तोहरे लोग उनके गाँव पहुँचो और वो तोहरे गाँव पहुँचा है। आज मारे हम फंसाए दियो तोहरे लोग। आओ हो, चलो लौट चला जाए, जब बिट्टी हुआँ पहुँचिन गई। हाँ, तो जल्दी करो, हुआँ पहुँच गई तो हियाँ आए कौन फायदा? चलो आओ, चलो। बताओ, हमें सत्यार जानत ही, हमें कोर्ट कचहरी के मामला मसला कुल सुलझावे के रहत है ग्राम सभा के अंतर्गत, हमें इतना सत्यार जान गए, हम दोनों फंसाए दीन आज हमें बुढ़वा बुढ़िया। दुई ठू वोट का इनके घर का मिला था कि हम बिकाए गए इनके लोग के पीछे। गजब गजब खेला है, बात कुछ और है, लेकिन समझ में ना आवत है। वह लियो, वह देखो, तोहरे बिटिया दमाद रहिया मिल गए। अरे अम्मा, बप्पा रहिया मिल गए। बप्पा नमस्ते, अम्मा नमस्ते, प्रधान जी नमस्ते। जियो, सुखी रहो बच्चा। हमरे लोग के तरफ से सुखी रहो। अच्छा, सुखी तो हम रहबे करब, लेकिन जब हमें सुखी राखी सब तब ना। ई बताओ अम्मा बप्पा, हम यह ओरहन देवा कती घर से निकली रहन, हाँ, कि तोहरे लोग हमरे मर्दे मारे लोलर कई डारियो, जतो वे आपन जान बचा के ना भागा होता है, तो बताओ घर भर मिलके इनका गरिया मारा डारत्यो। अब बताओ, ई कुल कहाँ के नाइंसाफी हुआ? एक जीव के पीछे इतना, कुल तो कुलौ छोड़ो हो, जौन हमार बहिनिया ही जन्म ज्यादा ओका चाहत रहन, वो हरामजादी कही जीजा हो गया हमारा, तब जायो। तू का कहे रहे हो अम्मा? तू कहे गए कटाए लो तब जायो, नहीं? अरे तो आखिर अब इनके लोग का कौन गलती है? जब पहली पहली बाजी दमाद होइके ससुरारी गए रहे, तो गरिया मारा जा तब तो खाता है। वो ऐसे थोरो न मान का हष्ट पुष्ट तो अब ढेर मनई मिलकर मारता तब भी मारी पौता। देखो, देखियो, अरे तोहरे गउँवा प्रधानो भ्रष्ट है हो। अगर मौके पाए प्रधानो मौजूद हो तो यो सार मारत। देखियो, अब तोहरे विश्वास परा कैसन है सब, मने अब जो हम यह बतिया अपना अकेल कहे होइत, तो तू नाई माने के तैयार होती। अब तोहरे विश्वास होई ना, कान से सुन लियो, आँख से देख लियो। अरे तू टेंशन ना लियो, यह कुल हम जाने सुने कत्ती गरज चली रहन कि देखिए आखिर गलतियाँ केकर है, सरासर गलती हमरे नैहरे वालन का है। प्रधान अगर वह लायक न होता भला बतो न, वही लायक रहे तब्बे गउँवा के बनैया उन्हें प्रधान बनाए, तू नहीं जानते मरोही वाला मौन हूँ। जा अम्मा, तू बूढ़े जो अब जौन जौन कांड कई जा रही थी, वो बप्पा तोहरे नाई लिहाज लाग हो। अरे तोहरे बप्पा कम में है, कहा था हमरे भाई के लड़कवा गोलुआ, और यह तार सरवा दोनों मिले मिलकर मरी हैं। अरे तो भैया आखिर कौन बेजा है, मने गरिया इतनी दुई मनई मान का है भैया, इतना मामूली चीज ना हुआ था। ये मर्दवा फिन से बझौल ना करो, सीधे का यार, तोहरे लोग तो पहले जानवर का नाव सुतारे रखो, सारे का बकरी का नाव गरिया रख दिया हो, अब जही हुआ था त्यही कंफ्यूज हुआ था, अब तो सुतारे बोला इतना इतना होई गए। हाँ, हाँ, हे रे बहिनी, सुनी, तुहर महतरिया आई, घर क बकरिया का नौवा गरिया धराई दिए ही। हाँ बहिनी, हम ही बकरिया के नौवा गरिया धराई दे रहन, तब उ कटाई जात, मरवाई जात, तब तो ओकर बनत तब खाता है। अब ये कुछ और समझे, वहाँ से भाग ली है। आज तुहसे कहे तू पहुँचियो बहिनी यार, तोहरे घरे हमरे लोग पहुँचन, तू हमरे घरे पहुँचियो, तू हमरे घर से फिर छुटियो, हम तोहरे घर से छुटन, राही मुलाकात हुआ था। अरे अम्मा, गजब करो तोहरे लोग, कैसन ऐसन नाव धरायो। मने बताओ गरिया, अरे भला भाई, हमरे अम्मा, अम्मा बकरिया कहत रही, काटी उठे तब तू खाई लियो, तब जाए। वही मरा जाए नाव ले जात रहा। तू का सोच लिए रहो? अरे यार, तो कोनो सुतार नाव धरे होता। अब भैया, अब आज से ओकर नाव बदल उठा है, अब ओकर नाव धरा उठा है राजा बाबू। हाँ, तो ठीक है। अरे, अब हम का बताए, हम तो कुछ और समझ नहीं आ रहा। अच्छा, चलल जाए, जब हमरे गउँवे के गोड़हरे तरे आए गाँव सब है, तो अब यहाँ से 10 कदम घरा है। अब चलो, पानी धानी पियो, आज रात रुको, तब बिहान जायो। हाँ, चल अम्मा, चल बप्पा, प्रधान जी अपनो, चलो, चलो, आराम करो, खाओ पियो, तब भी नहीं जायो सब। चलो प्रधान जी ना, कई फरौता चल चल थक गवा गए। चलो, चलो। चल अम्मा। हाँ बहिनी, चलो पीछे में है बच्चा। लियो, पानी आइ गए, पिए सब। लाओ, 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 हम पकड़ ली। हले अम्मा, त गिलासवा पकड़, हले हो तू लोटा पकड़ो। अम्मा, हम बतासवा दी था प्रधान जी और बप्पा पनिया पिए, और चलते हैं अंदर, चल बैठ हमरे लगे। लियो प्रधान जी, बतासा पानी बोर बोर खाए, पानी पी लियो। और बप्पा तू हूँ। हे, तू पानी उल दे दिया हो, जेका जस कम परी लोटा में तोहरे लगे। हाँ, हाँ, ठीक है, तू लेके चलो हमका अंदर में। आओ रे अम्मा। अच्छा, तो अब पानी धानी तो आप लोग के आगे आइ गए, पीन लेबो। अब आगे बताओ कि हजुन का प्रोग्राम का करी हम। आप लोग ई बताओ कि पहिले गोली खाबो कि गाली? अरे बाप रे बाप, ई का हो? अरे ई का हम सुनित है? अरे तोहरे दमाद के देखो, पेट भर गाली दिया चाहत हैं और कि तो चाहे गोली खवावा चाहत हैं। हम तो बाबू जाइत है से, हम्मन नाय गोली वोली खाए के जान देखा। अरे प्रधान जी, हम काव बताई, इतना मुँहखटकट्ट दमाद कि सार जनवई लैली। मने बताओ, गोली मारे के तैयार है हो। ऐसन है ना, तू जानो तोहार काम जाने, ना हम्मा गोलिये खाए क है ना गलिये। हम हियाँ गोली गाली नाई खाए आ है। हे, सुनत हो? अरे, ई बताओ कि इनके सबका पहिले गोली खवाई दी कि गाली? सुनो ई, हम तो कही था ना कि उनके लोग का पहिले गोलिये खवाई दियो। अच्छा तो ठीक है, आप लोग बैठो, हम लइका आइत है, पहिले देखाइब तब खवाइब। अरे हाँ, पहिले देखाई दी। हे बाबू, हम जात हई हो। अरे तहार बिटियो तहार हितैषी नाई ही। मने बताओ, तहार बिटिया होई के तहार हित ना ही, कहत ही पहिले गोली खवाई दियो। अरे प्रधान जी, उतरी परियो, हम नाई जानत रहेन इतनी निघरकट्ट हमार बिटिया होई गई। मने बताओ, बाप एक कहत ही, यहू नाई सोचत बा, सही बात है। अरे प्रधान तो प्रधान, चलो अनगैर रहे हो, वहीं बपो कहत ही, कहत ही खवाई दो पहिले गोली, हमहूँ बाबू यहाँ नाई रहब, चलो भाग चली, नहीं दमदा सार आने का है, दाग दी ढाए ढाए। इससे पहिले कि हमरे लोग के लग तक पहुंचो, दाग दिया ढाए ढाए, कि इससे पहिले भाग लियो। अरे चलो चलो, जल्दी करो, लुंगी उठाओ, भागो। अरे बहिनी, तो जवन सुंदर सुंदर मुर्गी मुर्गा राखे हो। हाँ अम्मा, यह तो वह पूछत रहे कि पहिले गोली खवाई कि गाली। है देख अम्मा, जौन हमरे अगवा भुइयां ठाड़ी बा, चितकबरहा करिया सफेद मा पूछे के लगा छिट्टा है, एकर नाम है गोली। अब अम्मा, है हमार जौन छोटकी सुनरकी ही मुर्गिया, एकर नाम है गाली। उहे तो वह चिल्लाए के जोर से पूछिन है कि हे, पहिले गोली खवेबू कि गाली हो? एमे से दोनों में से एक ठुक चाहे जौन आज बनी, कि तो चाहे गोलिया पहिले बन जा, चाहे गलिया। अच्छा बहिनी, तू गोली गाली नाव धराए हो नहीं? हाँ अम्मा, बहुत पालो पोसो तो मुँह लागे लागत है, तो हम कहे ना चलो कुछ नाव धराई, तो उन्हों सोचे हम, तो हम कहे एक ठो गोली नाव धरा, एक ठो गाली। अम्मा जैसे गोली गाली करो ना, दोनों प्यार से लगाए जानी रही है। चल ना अम्मा, चलो उनसे पूछी कि बप्पा पक्का कहिन पहिले खाए का, गोलिया कि गलिया। हाँ बहिनी, आओ चलो पूछ लो, जौन कहा तौन बन जाए। अरे, ये प्रधान जी हमरे ससुर जी कहाँ चला गए? हम तो कहन देखाई दी, पूछबो किहन चिल्ला के मलकिन हमरे कहीं पहिले गोलिये खवाई दियो, तो अब हुएँ लाए रहन देखा कि हो गोलिया यह बनी है, खाई जाई। गलिया पहिले कटे कि गोलिया कटे, तब तक देखी थे ठाड़ा ही 15-20 मिनट से नहीं देखाई परे दोनों जने। सोची थे कि ये जने पर पेशाब करे गए हुआ, वो कहीं के नहीं लौटे तो कहाँ चला गए? का भा होई गए फाइनल, पहिले गोलिया बनी कि गलिया? का खइहैं बप्पा प्रधान जी, गोली खइहैं कि गाली पहिले? अरे यार, हम तो जानी थे नमवा का लफड़ा फिन बाज गए। तोहरे बप्पा प्रधान जी जब पनिया पियत नाई रहे, तू धई के गए रहे, तो हम तोसे चिल्ला के पूछन नाई है कि तोहरे बप्पा पहिले गोली खवाई दी कि गाली? तो उनके लोग हमें लागत है कि सही सही जान के कि बंदूक से दगिहैं और कि तो गरियइहैं, दुई मा एक जरूर करिहैं। तो हमें तो लागत है उनके लोग बंदूक समझ के दाग के डर से भागिन गए यार। हाँ हो, तू ही पूछो हमसे, तो हमहू दादा यार से रिप्लाई दे दिहन चिल्लाए के कि पहिले गोलिया खवाई दियो। हम अपने दिमाग लगान कि गोलिया बड़ी बा, पहिले गोलिया बन जा, सब अच्छे से पाई जाइए, खाई लिए, सबका भरे खोई जाए आराम से, तब के गलिया भी छोट ही, तो वह जान के हम कहें पहिले गोलिया खवाई दियो। अब उनके लोग सोचे, "ये तो बंदूक लेके आवत है, तानी के दाग भाग गए लियो।" ऐसन करो ना यार, ई नउवे का लफड़ा फिन बाझा। गोलिया गलिया कराई दो, छोड़ो यहीं। और आओ, चलो चली पीछा करी तो। चलो पीछा करी, मिला है तब कहा जा कि गोली गाली हमरे मुर्गा मुर्गी नाव है। आओ, आओ, झट से निकल आओ। अरे बहिनी, चलो जल्दी रे। जाओ मर्दवा, अब गाँव के गोहड़े पहुँचे ना अपने, अब जान में जान आए, जीव मा जीव बैठा, मारो भूज के बहाए दियो आज। अरे का प्रधान जी, का बप्पा? अरे और कहो, मने जीजा मिले? अरे यार, तू जीजा का अपने पूछा था कि भूज के बहाए उठन तोहरे फैमिली और परिवार के मैटर मा हम। अरे सारे जीजवा के नाव ना लिहे, हमहू प्रधान अगर भागा ना होई तो उनके घर से, तो आज दागिन देता। अरे बाबू, हमार तोहर बहिनियो बड़ी काल ही रे। जीजवा तोहर पूछिस कि मने पहिले गोली खवाई इनके लोग का कि गाली, तो उन हरियन से कहती ना, इन्हें पहिले गोलिये खवाओ इनके लोग का, तब तक तो हमहू प्रधान भाग लिहन। अब बाऊ तोहरे अम्मा हई, अब ऊपर वाले जाना उनके साथे का होई। देखो वहरा बचायो ना, नहीं सार जुलते दागी। हाँ? सनकी दमाद कैसो जान छूटा। अरे बाप रे बाप, बप्पा, हम तो कबो ना जाबो हर। हाँ तो चलो सरऊ भाग के घरे घूमो फिरो कम, ना हमरे दुई जने के जो नाई पाए तो तू ही घबकी कहूँ जो ऐसे टहरत पाए, दाग दी ढाई से खत्म होई जाबो। चलो भाग जाओ घरे, होई यस जीजा। का होई हो, इतने दूर दूर तक जंगल तक चला आवल गयो, बगिया तक, मने तोहरे बप्पा उप्पा नाई देखानी। हम तो बाबू एकदम बलथक होई गन, चलत चलत अब हमरे मान का नाई, अब आगे हम कहूँ नाई हेरे जाए पाई। तो यार ऐसन करो ना कि उनके लोग अब मुर्गा उर्गा खाओ के चक्कर मा कम रहो, पहुँच गए वहीं घरे। हम तो सोचे रहे राही कहूँ मिली हैं, लौटार दिया कि चलो घरे खाओ पियो लौट चलो। अब जब मिलबे नहीं किए तो एकर मतलब कि अब पहुँच गए वहीं घरे वरे उनके लोग। चलो वह गलिया बन जाए, तीनों जने भरे खोई जाई और गोलिया रहा दियो। अरे हाँ, जब मिला होता तो वो बड़की गोलिया बनत खाता। ए भैया, चलत तो है, लेकिन चल के तोहरे दोनों जने अपने मुर्गी मुर्गा के नाव बदल दियो। ई गोली गाली नाव धराए रहो भैया, सनक के भागे उन्हों लोग। सही कहू अम्मा, चलो अब आज से मुर्गे मुर्गी कहा, कौनो जरूरी ना कि नउवे धराई। चलो चलो, बनाओ बनाओ अम्मा, खाए सूता, थक गई यार दौड़त दौड़त। है तो।